भौजी नमस्ते। नमस्ते भैया। अरे राम हो। कहाँ से आवत है, मार कहाँ रहत, वहाँ रहत है। देखत नहीं है, इतना दिमाग खराब है, धान लागत नहीं है, तो कल तोका कहि के गए रहे, अउबे नहीं गऊ। अब फिर से तोका हेरत ही, अब हेरत हेरत पहुँचा ही, अबहीं पाए तोका। अरे तो का तोहरे लगावे का है भैया, औरो तो सब का तू कहू, छिटबे तू तो लगउबे। अब हुआँ खेतवा भरे में भाड़ गए, हमहीं छींटे ही। अच्छा चला, ता खेतवा चलते लगावे। लाग गे? लाग तो जाबे। बस ऐसे रोज रोज दिलासा दे रहा तू। आ तोका काव कहे रहे? 10 मनई ले। चला सब कुछ छोड़ा, दोपहरे दूसरी मीटिंग आवत जाबू ना? ठीक। चला ठीक है, कै मनई अबू? हाँ, 10 मनई। चला ठीक है, देखब हम। समोसा, हाँ। गुटखा, हाँ। पानी सब खेते में पहुँचा दे, नहीं जौन लगाए रहा वहू को उखाड़ के चले जा। देखब, अब कुछ नहीं नहवा दे, पानी इतना चलता है। पकड़ के टंगरिया घेर्रा दिए हुए। तोरे बस के कुछ ना है, देख लेबे पहले तू। हाँ, चला जा। धान लगाओ, बताइए। हाँ, ठीक है, जा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हमहू यार लगावे, या देखा क्या बेरन तेरन छीट के मारे ही, जागे करे ही। अच्छा, पूछे पड़ गया, हाँ? और का? अरे, अगली तो ये लगाए रहो तू ही सबे। अरे, भुलाए गए रहे भैया। अच्छा, भुलाए गए रहो। हाँ। चलो, कोनो बात नहीं, लेकिन हमारे आज गौनई सुने के मन है, तनी धनवा वनवा पुजाई गए, अगर तनी गौनई उनई गाय दे जाबू। ए बूढ़ा माई, गौबू तनी से कि नाही? हाँ? बोलती बंद होई गई, देखियो। गौनई के हमने कबो गाना वाना सुने रहा कि नाही? अरे माई रे। हाँ, चाहता मरबू? नहीं, नहीं, तू मारा तो बताई। नहीं, ले, ले। हम बताओ तई, कहा तई शांत। ले। अरे ई भौजाई बहुत बेकार होथिन, मारथिन, मारथिन पूरा। अब आई ज्यादा करबू ना तो हम भेजेगा तू का? और का? तेम पट्टी पट्टो होई। पट्टी पट्टा देखी कैसे होत है। हाँ। अब तू पहले लगावा, पहले एक गाना गाय दे तू तो मजा आई यार। अच्छा ठीक है, अच्छा ठीक है, ध्यान और मोबाइल में याद करके आओ। अच्छा, मोबाइल में याद करके आई है भैया। बुढ़िया खेलिया साथे रहत रही तो गावे में नीक लागत रहा, आज तक या बाटिन तो वो ना है गलती भैया। बहुत बोलत रही, अब मुँह बंद होइ गया। हाँ, हाँ, बस। पंचायत करत ही है। पंचायत करत ही? हाँ। अरे, ए बूढ़ा माई, गौबू की नाही? हमारे भजन नहीं ना। भजन नहीं है? कीर्तन है? कहते हैं। कीर्तन बा। अच्छा, कीर्तन बा? हाँ, अगर कीर्तन सुने तो बताए दे अभी तो हम। कहा तही कीर्तन में सुनाई दे तू तनी से। तो जौन जौन कीर्तन सुना देब ना। अरे रहा जब फिर भैया का कहा थे? रहा जब देवरू ये गरिया ही है। यही बिना तो हम सुने नहीं चाहत ही, इनके भजन कीर्तन अपने पास रखें। हम तो सोचे तनी मोटा उटाई जे पूजो उजो तनी लगावत यहाँ गौनई गाय गई है तो पुराने जमाना में देखत नहीं रहू कैसे गावत रही मनई। अच्छा, गौनई नहीं चुकत रहे, धान चुक जात रहा। धान चुक जात रहन, गौनई नहीं चुकत रहन। अब तो गौनई का नामो निशाने हेराई गए। सब, सब। तो दादी हरन एक आधी तनी गाय दे तू, हमहू तनी से मन लाग गया तई, हमहू झूम जाए तनी से लगावत लगावत। दिमागवा भ्रष्ट होइ जाई, हिमे का काटन करत करत। ये तो भौजी, गौनई सुनाऊ। चला ठीक है, ध्यान याद कइके जरूर आऊ। हाँ। तो लेकिन आके इतना धान लगवाए रहा, हमका नाही गिने हा, छोड़ के रह गया तो हमका बोलाए रहा। नाही टेंशन जिले, तू कहे रहू बेरन छीटे ना, हम लगाऊ तो वही तोरे सथवा सथवा या। बाप। अरे, हमरे बगलिया लगा। अरे, तोरे बगलिया लगाई? और का? या, ऐसे लागत का। तो जाने हमारे देवर हमरे साथे लगावा था। ए, यार, देख। हाँ, कहीं लगावा था। हाँ? कहीं लगावा। हम ले बरचे हाथ से लगाई, जिंदगी भर लगाए ही। नहीं, सब कहीं लेकिन धान ना लगाए ही। बस खाना खाए ही ले बरचे हाथ से बस। ये सब तो गाय के सुनाई नहीं, रुका, हम ही गाय के सुनाई दी। धान लगावे में बहुते मजा आवता भैया, धान लगावे में बहुते मजा। अब हमका आगे ना आवत। हाँ, फैला गे। ए भौजी, ताऊ जिन तू बता देता ही, देखत क्या इतना मस्त। लगावे दे शांति से, बता देता ही बस। तो का गौनइये रह जात, लो, लो। अरे, भूलिन गए। हे, ये धरे का है, ये धरे का है, ये धर, आय, भुलाई गए का यार? बेरनिया हमार उठा ले जाओ तू, का लगाई? हाँ ना, ले अपन बेरनिया। अरे हे यार, मिल के जा। धन्य बाबूजी। धान लगावे में बहुते मजा, बहुते मजा, बहुते मजा। ए भैया, अरे राम हो, एमन लतवे नहीं सरकत है, डर लागत है। अरे राम हो। हम ना लगाउब, हम ना लगाउब, जा पहले।